कैसा सौरभ भाई? ओ भाई, हियाँ का करता हो? कुछ ना, ऐसे देख रहे मोबाइल यार, त्योहार आई बा यार, एको रुपया ना, पैसा की बहुत जरूरत है यार भाई। भाई, जब भी पैसा की जरूरत पड़े ना, हाँ, हमका याद करया, ठीक है? ठीक है। दूर जाए चल के ना, चंदकियन मंदिर भीख मांगा जाए। भीखिन मंगवाऊ? हम कहे देबे 2-4 हजार तू। भाई साहब, जो भिखिया मांगत है ना, दिना में 1-1 हजार रुपया बचावत जा तू मांगा, लगाए के मांगे और निकल गया। भाई, वह करे, देखा था, साइकिल निकलवाए आज। ये साइकिल से चलबो करबे, साइकिल जमाना चला गया है अब। साइकिल से चलता है। ना। हम तो जाते ही भाई मांगे भीख। जा मांगा। संझा की गाड़ी निकलवा के लाई थी, देखा। भीख मंगवावत यहाँ। मूड खराब कर देहन यार। चलिए अब इनके तो हम भीख मांगी।